हे, हमार मन कहत है कि चला जाई, बड़की का ले आई हो। हाँ हो, देखी तो छोटका भाई हमार कहाँ है, कि ओसे हम बता दी, घर कुरिया देखा करी, और ओकरे बाद मा जौन है, चला जाई ले आई। और कुछ छोट छोट लड़के वहाँ परेशान होइहैं, देखी तो कहाँ है हो। हे भैया, तुका हम गाँव में रह गया ना। का करे? एक काम करो, तू संझा बनाए खाइ लिहो, और आराम से लेटा रहो, हम जाई तोरे भौजी का ले आई। कब्बे ना गई हैं, कुल लड़के वहाँ परेशान होइहैं जौन है, ठीक है? जाओ, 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 ले आओ, यहाँ जाओ। हाँ, चला जाए जौन। बड़ा परेशानी है, जाओ, ले आओ। ठीक है, बनाए खाइ लिहो, आराम से लेटा रहो। ठीक है, ठीक है। चाचा, कहाँ जात हो इतना सजा धजा? अरे, तोहरे मामा खिया जाए थे। अबे मतिन बे! चाची तोहार कब्बे ना गई ही। हमहू चलबे। नाही, तू जौन है रहे, तोहार चाचा बा, ये है, देखते नाही, हम ना मानब, हमहू चलबे, जाओ, हाँ। का कही हाल? हम ना, ई मनो हमें जान लागत है भैया, ई हमरे पिछवा चला आई, हम ना, हम चलबे, जाओ, हाँ। अच्छा, मान जाई तो ठीक है, हम चलाई दो, देर होता करे, हम लफड़ा नहीं बाजे। चलो, हम चलबे, जाओ, हाँ। अब हम जाए थे, मान जाई तो ठीक है भैया, और का? चली तो देर होइगा है, वैसे जौन है, एक लड़िका कहे समझाओ, समझाओ, हार गयन, लेकिन ई मानत ना है कहा हमार, का करी हम? एक तो हुआँ जाबे, जौन है, अहिरे के जात, भैंस गोरू बांध के रखे, बुढ़ऊ जौन है, का नाव से ना, अब देर में आइबो करी है, और ई साथ हमार ना छोड़त है, अब का बताई हम हाल, जौन है। मान जा भैया, मान जा, हले, हले, अंगोछवा ले लिया, बांध ले करपटिया के, ले। का बताई हाल? पहले कहा तो अंगोछवा ना दे देते ना। हाँ? ए भैया, छोड़े सथवा। ई भैया हमार साथ न छोड़ी। हमार विचार है लड़का के जात मानी नाई। और यह का जौन है हम दे दी बिडौआ, देखी छुट्टी पाई। हले रे, उठा ले, ले, हले। हले बिडौआ ले ले, देखे। जाए थे, हुआँ जौन है, हमें देर होत है जौन है, और हम जाए थे मजे मजे जौन है, चला जाबे। ई तहार भतीजवा होई कि फरचाही होई, नहीं है तो अहिरे के अहिरे रह गयो है, तू गोल है रह गयो। का करी भैया, हमार बाप महतारी रहे, वैसे पढ़ाई नहीं। अच्छा। तनी हमरा कम समझ बैठे था, ये हमार गोलुआ ना हुए। ई तहार गोलुआ होए, मने फरचहिया गोलुआ बनाए। का, का बनावत हो दादा, ए भैया, तब तो हम ओका अंगोछो दे दिहन, कौनो दूसर लगा हमार भतीजवा तो वहाँ घरे होई। जाओ दादा, तुम्हें कौन अरे भैया, और बड़ा गड़बड़ाई गवा। का भवा? मोबाइलिया 15,000 दे दिहन भैया, वह कौनो उठा लेगा होई। दौड़ा पकड़ो बैठ के फरचहिया कहन, तोहरे इतना बौरहा कहाँ मिली है? तो हे भैया, कौनो स्कूल बताओ तनी, हम यहाँ स्कूल में पढ़ ली थोड़े कन अभी। हाँ, स्कूल में पढ़ो? हाँ, कोई ना बताई दो तनी, कोनो मास्टर आइन के बढ़िया। सोचे दो तनी। हम जनी वालन के लगे पढ़ब, जनम नाहीं पढ़ब। जनम पढ़बो कि जनी में पढ़बो? नाहीं, जौन मास्टराइन होए, बढ़िया मास्टराइनी होए। मास्टराइनी हाँ, हमें पढ़ाई दिए। लवंडा बनी भैया। ठीक, ठीक, तोहे मास्टराइनी लगे पढ़ाइबे। हाँ। ई लेकिन फरचाही होए, अहिर के अहिरे ना रहो, नहीं दुनिया हंसी देखी तो। का कही तोहे? यार, अहिरे घरे पैदा हुआ गुनाह है मर्दी, हमारा के लिए का है भैया, एक बात रहा। बताओ, बताओ। पहले परेशानी रहा, अच्छा। पहले टाइम भैया, हाँ। तो ना जाने हो। अच्छा। हमरे गाय रहबे ना किस, हाँ। तो कुछ दिन हमार अम्मा भैंसे दूध पियाई। अच्छा। हाँ। और? अब ओकरे बाद में यहाँ नाहीं रहा भैया, बस हमार भैंसिया के पावा बियान नहीं। अच्छा। बस एगो दूधवा कम पड़ेगा, बस हमार अम्मा ओके उठाए के सब वो हमारे के लिए भंग होइगा। अरे बाप रे, पड़वा के पेशाब पियाई थे? हाँ। मैं तो तू रहे वही के ही रहे। अब भैया हमें पढ़े सही कौनो मास्टरनी बढ़िया बताओ। पढ़वाई थे, चलो। ठीक है, मनेवा कहिस तो रहा। लेकिन हमार मना कहत है, पढ़ाई लिखाई में का जानी का होई, पहले हम चला जाई ससुराल, हमार जीव मानत है, मेहरारू जीव लाग है जौन है, अब हम जाब जरूर, चली थे हम जौन है, चली जौन है, अब पहले हम मेहरारू भेटाए आई जौन है। अरे हे भैया गोलुआ रे, ए, ना मनबे। का बताई हाल, ई का चाहत है, हम ना समझ पाई थे। चले यहाँ पहले ले, हले, हले, अब तो मान जा ले। लेव। लेकिन हम जाम मानम नाही। अरे वाले ही बहादुर है, हम नंगे चला जाब, जाओ। परचाही होई, कपड़वा खोले बहाए दिया था। काहे ना बाप महतारी भैया का कही जौन है। अब हम पढ़ा न लिखा आदमी जौन है। हाँ। अब हम भतीजा रहा दुलारा, हाँ। दे दिहन। अच्छा। भाई परचाही नहीं देखे कि परचाही होया, अहिर के अहिरे रह जाओ, जिंदगी भर अहिरे रह जाओ, जाओ। मरऊ सार फरचाही हुए? हाँ। ना, हम कही हमार गोलुआ हुए। अरे मरऊ, ई ठंडिया में फरचाही पहिन लियो ना, इतना ठंडी है, मरी जाते हैं ठंडिया में। हे, तब का करी? हाँ, अब घरे जा, कुल कपड़ा गोलुआ के यहाँ दिए, गोलुआ जब अइबे ना कि जब फरचवा समझ के दे दिया ना, हाँ। अच्छा। तो गोलुआ घर ही है। हाँ। अब जाबे तो देर हो जाई। हाँ, तब? तब अब का, अब ना आई जाबे, फोन के जमाना में ना है कि फोन कर दी, आज ना अइबे। तब अब वहाँ कुल बरिया फुलौरी बना के ले जाए, तो बनौता खाए, खाए, मिठाई, मिठाई। ना, ये नंगे घूमत हो, नंगे जाबो ससुरारी में, है, जाओ। ए, हाँ। अब जौने महीना में सुख ना हम जाबे। ठीक है, ठीक, ठीक। वहाँ से लागा नाई बताई, हमरे ख्याल तो कुल महीना में सूख पड़त है, तब हम जाब कब यार? ए, काम करी, सरिया बदल गवा है, 25 लाख गवा है, ये वहाँ शायद ना पड़े जवन है।